का बे हमारी जिज्जी, काहे नहीं चौरा डालत हू धो के दादा? अरे जनतू ना भतार काटे लोग, तोहरे दुनो जनी जानत हू ना, तबो एकदम बौरान हू, हाँ, हमसे पूछे बिना। कहत है ना, घर के मनइन के ऊपर एक तो पितकोप चढ़ा बाटे, एक तो तोहरे सब पितकोप ना चढ़ा, हाँ, ना तो राम जाने यार धान बिहन कइ देवा, खिचड़ी खिचड़िए रह जाई। मने हो देखा दादा, परसोइये नरसोइये से कहे हन कि दाल ले आओ, उड़द के दाल ले आओ, दाल ले आओ, अच्छा एक्के पौवा ले आओ, हाँ, नाही, नाही सुनी। सोचन कि खूब नीक के खिचड़ी बनाएम, हाँ, साड़ी खरीद रहन, ब्लाउज देहन सिवान खपटन से के, हाँ, सुबेरे नहाए धोए के पहिन के, आ उतर हा कि उनके संतराम बहू से, हाँ, संतराम बहू से थोड़ी सी उड़द मांग कहन, बहनी दे दी उड़द, ला छुई ली खिचड़िया, और हमरे आए तब तुम्हें दे दियब। बेचारी दे दी से खिचड़ी उचड़ी छुई देहन, हाँ। अब भतार काटा दहिजरक पूत लोग, अबहिन उड़द लइके नाई आइन, हाँ। खिचड़ी कैसे बनाई, हाँ? इनके सबका करिया काट के बनाई खिचड़ी। अरे हमारी जिज्जी काव कही दादा, या घर से हम एकदम कचाई गई। हमरे घर के मनई इतना दलिद्दर हइन जाने भगवान, कुल चीजिया के आटा था, लेकिन वह एक पौवा, एक पौवा उड़दक दलिया 3-4 दिन से नाई ला पावत दहिजरक पुतवा, हाँ। और न बुढ़िया न बुढ़ंची भतार काटी लावे कहतिया। अगर आ जाए, आ जाए खिचड़ी भय बा, तब तो आज अधिक हवाई भी कुतार के। अरे जनतू ना, तब या घर में शौक सिंगार करे के मन नाई कहा, साड़ी लुगा पहरे नाई मन कहा था, नवा नवा, हाँ, जरा गया आग लाग रहा था घर के मनइन के ऊपर, हाँ, इतना पितखोप चढ़ा बाटे। कालिया, कालिया सजवस बूढ़ा टोन सुनावत हई, टोन सुनावत हई, हाँ, लेकिन बहुत बर्दाश्त करत रहन। बड़की दीदी ना जाने भगवान पकड़ के टंगरिया चीर फाड़ दिए था। हमरे सबके कितना पतोह सुतार पाए गए है ना बुढ़ंचो, तब इतना जवान इनके लागत बाटे ना। अगर कहूँ दूसर पतोह पावत ना, धइके नर खर कइ दिए तो ही लागे, हाँ, इनका बदमाशी कुल छूट गए होत बुढ़ंचो के। मने बता, खिचड़िया क्यों करेजा निकाल के बनाई, कौन करेजा निकाल के बनाई खिचड़िया? जितना अदहनवा खल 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 खौलत बा ना, उतने हमार देहिया खुनवा खौलत बा, जाने भगवान कहत है, हाँ। एकदम हमारे एकदम जीव आजित हो गया, परिवार से आग लाग जाए। हाँ, अब हम चली जाब नैहरे आजे का, जब आइब नहीं जिंदगानी में, हाँ। आग लागे दादा या ससुराल, जवन खाए जुड़े कटते नहीं पाटे। हाँ, हमारी जिज्जी सही कहा, तू नैहरे चल चला दादा, या घर से छुट्टी तो मिला, हाँ, सुकून मिला, तब से अघाई जाए, घरहू वाले को पता चल जाए ना कि हमारे रहन का का करता है ना, तबे तो पता लगी बुढ़ंचो का। जाने भगवान कहत है ना, आज हम एक तिरिनिया नहीं करब, हाँ, आज भैंसी गोरू के लगे तो जाब ना, या बतिये छोड़ा गेड़ पाती के, हाँ, न गेड़ छिले जाब, न भैंसी लगे जाब, न यहाँ जो खिचड़ी बनाए देहन तो बन गए। संझक तो जाने भगवान एक तिरिन नहीं बनाए, हाँ, चाहे सब उपवास करी, चाहे जब मन कही तवन करी, जेकरे भूख लागी ते बना बना पियली, हम नहीं जब पिलावे लावे दादा केहू का। ओ, कहत कहत मर जाए, जुहा जुहावत हई ले आओ, हऊ ले आओ, मरचा ले आओ, प्याज ले आओ, लेकिन कौनो दहिजर पुतवा सुनती नाई। जब घर में आए बारात तो उहे कहतिया जौन कहा बना, उहे अपने घर के निहाल होइए बाटे, हैं? जैसे आज बूढ़ा आए के कहीं खिचड़िया होई गया, तैसे खपरवा पुही चढ़ के अतना गरियाई, अतना उल्टब कि का बताई, एक कह दिया आज। हाँ, हमारे जिज्जी सही कहा तू, हमहू तोहरे सबके साथे है, गरिया हो गरिया, जिज्जी आज देखा जाई, जवन नहीं तवन करा जाई। करे खिचड़िया बना भय रे, कि अबे नाई बना भय दादा? मने हो देखा, सबके घरे खिचड़ी बनवन, सब खात बाटे, हमरे घरे अबहिन खिचड़िया नाई बना बाटे, अबहिन चौरा नाई डालिन धोए के, धो जल्दी डाल। हे बूढ़ा टूढ़ा, हे उड़द नाई बाटे, तोहर करेजवा डाल के बनाई दी खिचड़िया, तोहर करेजवा बनाई दी बूढ़ा टूढ़ा भाई। कहाँ तो बूढ़ा चली जाओ ना, तो भाई ये गैसवा स्टोव फेंक के मार तोहरा, अब भाग के सब भर जाऊ, हाँ, नहीं चली जाओ बूढ़ा हो। का कहा तू लोला लाल के नानी, या का कहा तू, जेकरे घरे उड़द नाई रहे, तेकरे घरे खिचड़ी नाई बनत माई हमार। बूढ़ा टूढ़ा हुआ, खिचड़ी बनत काहे नाई हो, खिचड़ी बनत काहे नाई है? अरे जब आज खिचड़ी हुआ, आज खिचड़ी हुआ, 14 तारीख खिचड़ी हुआ, तब जब तक उड़द डाल के नाई बनी तो क्या खिचड़ी रे बुढ़ंची टुढ़ंची है? जब तक उड़द डाल के ना बने है? करे बुढ़िया, न उड़दा मंगाए, न घिया मंगाए डाले के, हाँ, खिचड़िया बनाए। आज तोर चर्बी डाल के हम घी बना दी, खिचड़िया में डालब, हाँ। आज तोर चर्बी निकाल के डालब, बुढ़िया टुढ़िया रे। हाँ? अरे मोरे दादा हो, अरे हमार ददई हो, अरे बड़े बज्जाग निकल गए बाटे दादा। हमें मार ढारी अंगना के दिन रे मोरी मैया, हमें बच के रहे के परी दादा। हमार बेटउआ ना आए रहिए त मार ढारी नगिनिया, मार ढारी रे बापई। अरे बुढ़न जगह मारे पाए, अरे मारो ना तू सीधा मुआए दे, हाँ, तू मुआए दे, तोर झंझटे खत्म हो जाए बूढ़ा हो, रोज रोज के, हाँ। चल रे ललकी दखिनहा चल, अगर बूढ़ा गर्ज कहीं खिचड़ी बनावे खोई, खिचड़ी बनावे खोई, तो उड़द मंगा के तब खिचड़ी बनाई है। मने हो देखा दादा, सबेरवा से उड़द गोरत है, उड़द गोरत है एक महीना से, हैं? ना कौनो दहिजरक पूत अगर बेटउआ लावत है, बुढ़िया टुढ़िया लावत है। चल रे ललकी दखिनहा, भाड़ में जाए दादा, हमरे से अपने सखी से लड़किया खा लेवा जाई। हाँ, आग लगे यस घर दुआर खा पीब। ये लोला लाल का नानी लोग, अगर एक परग, एक परग यहाँ से घुसका दियो ना, तो गोड़हरिया वो छटकाए दे माँ। काट ले, काट ले वहाँ सबके गोड़वा तोहरे तीनों जन के, हाँ। बहुत बौरहर छा बा तोहरे सबके, बहुत बौराई गयो तोहरे सब। का कहे रे बुढ़िया टुढ़िया, का कहे रे? हमरे सबके बौरहट छवाए है, खियाए है रे बुढ़ंचिया? कहा थे भाग जाओ ना, तब तुहे यहाँ चीर फाड़ देब, हाँ। ये बूढ़ा टूढ़ा जान जा, हमरे दुर्गा जी सवार हो जाते ना, तो हम देखे तो नहीं हमार बूढ़ा हो कि हमार टूढ़ा हो, यहाँ धइ के चाप देते चाप, तो भाग ली हूँ यहाँ से।